देख लियो दीदी का हमरी, ई नाई कहती हैं कि लड़िका का तनी दूध पियाई देई, तेल लगाई देई, ओकरी बाद में तो फिर आगे काम करी, जवन कारोबार होत है आगे का बढ़ाई देई, लेकिन तनिको भर नाई सोचत ही। देखा यहाँ लड़िका रोए, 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 चुपाई मार के खेले लागत है। पता नाई का होत है बनवारी के मेहरारू के, का नाई होत है। पेट तो इतनी भारी भई है कि ओकर खाना खाबी दुश्वार भई है। का हुए हो बूढ़ा, जब देखो जब तू चर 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 लगाए रहती हो, हैं? कावन ऐसन चीज पड़ गई है? हम तो सोचे कि तोहार कहूँ कुछ तबीयत खराब होइ गई तो तू वैसे भड़कत ही हो। देख ले बाबू, देख ले, कैसन आई के बात किहिस है तोर मतारी हमसे, हैं? कौने लेखा बात करत ही? जा ये ललका, तोहरे साथे में जेतना हम नेकी कइ देई, लेकिन तू भुलवाई देत ही। ई नाई कहबू कि हमार सास एतना हमें मानत जानत है तो हम ओकर देखभाल करी। हे बूढ़ा देखो, जानित हन केतना तू हमार वाली गावत हियो और केतना टोला बेरहा वाली गावत हियो, कुल हमें यही घर में पता है, समझियो? अगर टोलवा बेरहा वाली के दुख तकलीफ होइ जाती है तो तुरंतै भागत हियो, और जब कहूँ अपनी पतोहे का होइ जाती है तो सट्ठा साधी के सूत जाते हियो, कहबू कि हमार तबीयत खराब है। हाँ। देखत हो बाबू भैया, आय? आखिर ये अपने होई के जब यही नियर के ताना मारत ही, तो तीसरवा दूसरवा काहे नाई मारी ताना? अरे भाई बनवरिया के मेहररुआ के तबीयत कुछ खराब है, गयन रहा, यही खातिर ये ताना मारत ही। धन्य कहियो दुलहिन, धन्य कहियो, कोढ़ियाई जाबो। आखिर वहू के तो पैदा किहन है कि ओका नाई पैदा किहन है? आज जब ओका हम बाँट के बहाए दिहन है, जाए के वहाँ डबरिया में घरा बनाए लिहे है, कौनो दुखा तकलीफ ओकरी मेहररुआ का हुई तो हमें नाई जाए परी? जैसे तोहार सास हुई, वैसे वहू के तो सास हुई कि नाई हुई? बताओ हमें, जाए के टोला बेरहा में बैठ बैठ भतार काटो के बिटिया लोग हमरी पतोहे का कान भरत ही, कि जाए के घर में बूढ़ा से झगड़ा करे, तो हम झगड़ा नाई कइ पाइबे। इतना तू बात सुन लियो। मने काहे नाई कइ पाइबो, हैं? काहे नाई कइ पाइबो? कुल के दाइन तोहरे जंगरई नाई है। अबे तबीयत खराब होइ जाई, गिर जाबू, चक्कर आवत है। झगड़ा करे के बाद ही चक्कर नाई आवत है? बताओ मने, हाँ, बड़ी बात ही आवत है जब कहि दिया तबे। कहे पर कहानी बिकाती है। देख लियो बूढ़ा, झाड़ू हम लगाए दिहन है, झाड़ू लगाए दिहन है, पूरी दुआरा मुहारा बहार दिहन है, और जाए के रे बर्तन पूरा धोए माज के लाए के झबिया में धइ दियाओ, समझियो? हाँ, काहे नाई माई हमार, हमरे बाप के बियाही तू ही हुआ, तू ही आयु है, तो बताओ आखिर हम काहे नाई करबाई? बताओ, तू आई कर यहाँ दुआरवा पर बैठो, कुर्सिया सजाई कर, आ हम चलित हन चौकवा बर्तनवा करबै, खाना बनाई के लेके चलबै, तुहे खेवाए देबै, समझियो? और का करबो? दून्हो तिन्हो टियम भर भर थरिया लीलत हियो, ओकरे बाद ना उहु उहु करत हियो कि हमार तबीयत खराबी है, तबीयत खराबी है। का तबीयत खराबी है? हाथी घतिन मोटान चली जात हियो, तीन टियम चार टियम लीलत हियो, ओकरे बाद ना कला कई के बैठत हियो, लड़का लाई के यहाँ दुआरी पर। देख लियो दुलहिन, हमसे झगड़ा बवाल ना करब, समझियो? अब तुही आपन लड़कवा सहिहारो, जाई कर हम आपन कमवा कइ आई तहन, जवन कुछ कहबू तवन बनाई देबै, ओकरे बाद में धोतिया लुगवा सफाई देबै, लाई कर खाना खियाई देबै, समझियो? लेकिन हमार करियाजा ना खाओ। ठीक है, तो घरा में तनी जल्दी आयो, देर ना किहो कि देर करे में बाझ जाई। अरे दुलहिन, तू चला, हम अबहिये आइत हन, तनिको भर देरी नाई होई आवई मा। देख ले बच्चा, देख ले तोर मतारी हमरे साथे कैसन का लीला रचत ही, आय? ऐसन करे चाही वका? बताओ हमें, काहे नाई कुछ बोलत है, आय? हे बहिनी, हे बहिनी, अरे तोहरे लगा आयन रहा दादा, तोहरे लगा आयन रहा। का हुआ बताओ, आय? का बात परा? काहे कुछ तू इतना हड़बड़ान हियो, गड़बड़ान हियो, का बतिया परा? काहे नाई कुछ साफ साफ बतौती हो? का भवा है? अरे बहिनी, अब हम तुहू से काव बताई, काव बताई, हमरी पतोहिया का इतनी हालत खराबी होइ गई है, इतनी हालत खराबी होइ गई है कि फोन लगाई त हम एम्बुलेंस लगा, लेकिन फोनवा वाला नाई आवत है कि आई जाए। लगावत लगावत के एकदम हम हलिकान परेशान होइ गयन है। तो नाई है, चलो तनी देख के तुही सार सुहराई दियो हमरी पतोहिया के पेटवा, काहे नाई चलती हो? अरे बहिनी, काव कही, काव कही, जैसे कहा है, जैसे देखे दुनिया के रीत, वैसे उठावे आपन भीत। आय, तवन वाली कहानी है। जात ही टोला बेरहा में बैठत ही, ओकरी बाद में आवत ही घर में, जब कहूँ खाना पानी बनावे के होत है, तो हमहू से झगड़ा बवाल करत ही, बेटवो का मारत ही। तो बताओ, ई केतनी मन बढ़ होई गई है। कही से है कि घर में कि कहूँ बहिरे निकर के जाइउ ना, नहीं तो हमसे बुरा केहू हुई नहीं। लेकिन चलो, हे बहिनी, देखो, हम उनके दुखा नाई काट लिया बाई, कि उनके दुखा काट लिया बाई। कटिहैं तो भगवाने कटिहैं, मनई के काटे से तो खतम नाई होइ जाई कि खतम होइ जाए। तो चलो हम चल के देख लियाई तहन, चलो। अरे बहिनी, हमार तो एकदम से जियरा वरा धक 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 होत है, इतनी डर लागत है हमरे, इतनी डर लागत है कि अब हम तुमसे काव कही। वही बिच्चे मा बिच्चे में बनवारी नाई फोन लगाइन। हाँ, यतना फोन लगवायन, लेकिन बनवारी नाई फोन लगाइन कि लगाई के घर के हाल पता लइ लिहइँ, का हाल मा हुअल है। अरे बहिनी, ई दिवालिया नचरान है नाई, दिवालिया के नाता कौनो सेठ नाई छुट्टी दियत हैं कि 2-4 मिनट अपनी घर परिवार मा बात कइ लियाओ। हे बहिनी, चला अब देरिया ना करव, देरिया ना करव, नहीं तब आधी रतिया मा हम केकरी मुहारी पा कौनी अस्पताली मा लइके जाइब, ओका भर्ती करबै, तब अब देर ना करव, चलो यहाँ से। ए, का तोहार जियरा घबरात है हो चटकीला बहिनी? अभी ले हम कुछु नाई कहत रहेन, लेकिन आज हमें कहे के परत है। का तू इतना उदास होई कर घूमत हियो? अरे अब जब दुखा गढ़वा आइ जाई, तब घरहिए लड़िकवा होई जाई, अस्पतलवा में जाए के कौनो जरूरी नाई रही, समझियो? यही बलाइ लिहो नरकटनिया का, यही कटवाए दिहो, जवन 1500 दिए के होई तवन दे दिहो वही का, समझियो? अरे नाही, नाही बूढ़ा, कौनो बाती पा बनी बिगड़ी तो पतोहिया हमार जवन ही मोटकी, 72 मरतबा तनवा मारी, 72 मरतबा तनवा मारी वही घर मा बैठ के कि तोरे चलती हमार ई हाल भई है। तो ऐसन कुछ ना करवायो, ओकरे बाद में चलो एम्बुलेंसवा के लगा फोनवा लगाई दियो, आई के ओका लाद के लइके जाए। या न कह दिया खाओ, जैसे कहा है कि जे राह बतावे ते आगे चले, तो हम भैया आगे नाई चल पाइब, समझियो? मने हाँ, यही लेखा तू करत हियो, हम रहिया बताइ दिहन, अगवा चली, बताओ, तो जा वहीं देखो, मोबाइल रखा होई, फोन मिलाई के एम्बुलेंस बुलवाइ लियो, तब ले हमहू आई जाबै। के न चढ़ावे मैया पाँव पैजनिया, के न चढ़ावे मैया पाँव पैजनिया, के न ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया, के न ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया। छुम छुम छननन बाजे मैया पाँव पैजनिया, छुम छुम छननन बाजे मैया पाँव पैजनिया। सोनेरा चढ़ावे मैया पाँव पैजनिया, सोनेरा चढ़ावे मैया पाँव पैजनिया। दरजी, दरजी ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया, दरजी ओढ़ावे ओढ़निया मैया पाँव पैजनिया। छुम छुम छननन बाजे मैया पाँव पैजनिया। हो देखो, हो लियो दादा, हम तो भुलाई गयन रहा। चटकीला आइन रहा कि बहिनी हमरे घरा चली आयु, हमरी पतोही का तबीयत खराब है, तो हम भुलाई गइन रहा गाँव में। अच्छा चलो, नाई है टाइम में है, और निकल जाई तो हम सरफर सरफर मा। अरे हमरी रमवा हो, चलत चलत के तो हमार कुल कुल हाल होई जाती है, लेकिन ई रस्ता तो खत्म नाई हुअत है कि खत्म होई जाए। एक जनी बूढ़ा हमारी हई, तो वनहु पता नहीं कहाँ गुल होई गई। मारे पियास के हमार दम निकरत है। अरे दुलहिन, ए दुलहिन, तोहार तबियतवा कैसन है हो? काव कही चाची, काव कही, हमार तो दम घुटत है, दम घुटत है दादा, दम घुटत है। ले ऐसन कुछ ना करे कि लड़िका बाला पैदा करे, बहुत कुछ होई गए, तब अपन करे खाए, वही मा खुश रहे, लेकिन लड़िका बाला भूल के ना पैदा करे दादा। यह देखो, जैसे ही जान परत है चाची कि हमार पेटवा फाट जाई, यही लेखा पिरात है। लावा तनी देखी त ढुनमुनवा आवे वाला त नाई है, तब भाई ऐसन लात मारत है। अरे दुलहिन, बड़ी भारी खुशखबरी है हो, बड़ी भारी खुशखबरी है। ढुनमुना अब से सझवा ले आई के रंगनवा मा कूदे लागी। अब कहाँ गई, कहाँ गई दादा? बसंती तो औरो नहीं देखात ही कि देखाई जाए। या चाची, कहाँ से बसंती देखाई जइहैं? गई रहा बसंती स्कूले मा, अभी ले वह घर का उपरइबे नहीं किहिन है। बनवारी के लगे फोन मिलाइत हन, के जाने कहाँ मोबाइल रखे हैं, फोनवे नहीं उठावत हैं चाची, फोनवे नहीं उठावत हैं। एक जनी बूढ़ा हमरे रहिन, तो कहेन रहा कि जाओ चली जाओ, केहू के बलाए दियाओ, तो कहत हिन हाँ, हाँ, अबही ना हम आइत हन बलाई के, लेकिन अबही ले देखानी नाई ही चाची, हमार परान निकरत है। आहा। देख लियो दुलहिन, तू टेंशन ना लियो, चिंता ना करो, समझियो? हम तोहरी सास का अबहिने बलाइत हन, और देखियो, तू लड़कन से घर भर दियाबू, तोहरे चार चार लड़के होइहैं, चार चार, पकड़ के एकदम से पूरी शहर बाजार में तहलका मचाए दियाबू कि बनवारी और मटका के अरे चार लड़का के जन्म दिहिन है। अरे कंठाही, तू कहाँ रहि गई रहा दादा? हैं? कहाँ रहि गई रहा? कहेन रहा तुमसे कि वही जौन बगलिया घरा नाई है पुरनका मटिया के, वही खटियावा करवाए दियो। ओकरे बाद में अपन जवन दुख पीड़ा होए वही में अपन सहि लिहैं। माटी के घर होए, आ ठंड के ठंड रही, आ कोनो दिक्कत नाई होई। लेकिन तू कौनो बात दिमाग में नाई लावत हियो, खाली बस जबनिया पर रख के खत्म कर दियत हियो। अरे बहिनी, का करी, का करी? चलते चलत, चलते चलत के हमार एकदम से हियाव फूले लागत है। कौनो काम खतमै नाहीं होत है कि कौनो काम खतम होइ जाए। यहाँ देखी त हम पीरा के मारे पतोह हमार एकदम से घायल हुअन जात है। अच्छा हाँ, हाँ, अब ज्यादा बात के बतंगड़ ना बनावा, ओकरी बाद मा ला वही खटियावा करवाए दिया। आओ, अपन जवन हुई नान्हा बारा तवन आपन देखा जाई। अब काहे खातिर सभे पचन जीव छोट करत हो? बनवारी के लगे अबहिने फोन मिलाई कर बुलाए लिया, कह दो कि हमार तबियत ज्यादा सीरियस मा खराब भई है, अब घरे यही लागे तू चले आओ। हाँ। हाँ, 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 चाची, ऐसे, ऐसे, ऐसे करही परी। बहुत, बहुत हमार तबियतवा खराबी होती है, हमरी बोलिया नाई निकरती है चाची, हमरी बोलिया नाई निकरती है। अब हमरी बस की बाहर है, अब हम नाई बोल पाइब चाची, नाई बोल पाइब। या माई, माई हो, माई। अरे बनवारी बेटवा, अबहीं ले तोहरी बिटिया मेहरारू के पेट पिरात रही है, इतने जल्दी मा, हाय रे बपई, ई तो लड़किन का लाले लगाई दिहे है दादा। एक के कहे चार चार बेटवा, हैं? चार चार बेटवा पैदा किहिस है, बाप रे दादा। कम से कम एक मिलन के तो लाई लियाओ, हैं? काहे नाई लेतिउ हमारी लड़िकवा? अबहीं ले जब नाई हुअत रहे, तब कहत रहिउ है कि बनवरिया के लड़िकवे नाई हुअत हैं, ओकरे मेहररुआ के कोखिए नाई ठीक है, कोखिए नाई खुली, यही लेखा तू ताना मारत रहिउ है। अब काहे नाई लेतिउ हमारी लड़िकवा? लियाओ, देखो हमार मेहरारू लड़कन के पकड़ के बाजार लगाए दिहे है, हैं? एक के कहे चार चार लड़कन के जन्म दिहिस है, समझियो? अरे बहिनी, तुहू आई गई है, आओ, आओ, आओ दादा, आओ, तोहरे ही पचन के तवा गोरिया रहा है। देखो, कहियो रहा कि हमार भौजी लड़िका नाई जन्म दे हैं, देखो तोहार भौजी लड़िका के लॉटरी लगाए दिहिन है, छाटो बीनो, जवन लियावे के होए तवन लड़िका तू ले लियो, समझियो? अरे नहीं भैया, अबहीं ले हम पढ़ाई करीत हन, ओकरी बाद में हम कैसे तोहार लड़की ले लेबै? हैं, बताओ हमें। अरे बहिनी, वही स्कूलिया मा लइके जायु, वही आपन कह दिहु, उहाँ आपन खुड़बुड़ खुड़बुड़ दौरी चली, बुआ बुआ कह के बलाई, त केतनी बढ़िया लागी, समझियो? आ यक्का ही कुठू नाई देखा जाती है, दुनहु देखा जाती है। हाँ बहिनी, हाँ, तोहार भैया बिल्कुल बतिया सही कहते हैं। तब लइ जाबू वहीं, अपन जब सयान होइ जाई, तब अपन नइहे दुइ ठू थरिया बर्तन धोइ लेई, झाड़ू पोछा कइ लेई, त तुहू के आराम होइ जाई। बस अकेले कहाँ फैहा फैहा के करत हियो। अरे, तू तो कहत रही है कि हमरी भौजी के लड़िकवे नाई होई है, कि तो तोहार भौजी चार चार लड़कन के जन्म दिहिन है, हैं? चार लड़कन के मतारी बन गई है। बताओ, बताओ हमें, देखी तोहरी गदवरिया में कहाँ बार जाम गई है। तोहार भौजी तो लड़िकवन के जन्मवा दिहिन है, लेकिन तोहरी गदवरिया में बरवा कहाँ जाम गई है? अब भला भा चुपाई मरती तो बहुते बढ़िया लागत है। का यही बीच में तू दुख दुखवासे का बात हुमास के बैठत हो? हम जानत रहेन है कि तू जाए के वहाँ दुनिया के डरामा नौटंकी करबू। अरे नाही हो, तू नाराज ना हुआ हमसे, नाही हम तुही से पूछत रहेन, तोहरे भैया भौजी से कुछू नाही कह पाए, जबानिया नाही खुआलावे, समझियो? अरे बहिनी, आवा उतर के मोटरसाइकिलिया पह की, कि वहीं पर बैठी रहबू? अरे कम से कम हमरे लड़िकवन के कजरा तो लगवाए दियो, कि कजरा नहीं लगैबू? हाँ, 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 काहे नाई भौजी, अस काहे तू बतिया बोलत हिउ? आखिर हम नाई लगाई तो और के दूसरवा लगाई देई? अबहिनै हम काजर लगवाई दीत हन कि कैसे लगावा जाती हमार कहवा काजर। अरे भौजी, हम तो भुलाई गयन। ई बताओ हमें कि हथवा से लगाई कजरा कि सलैया मंगवाई लेई कजरा पारे वाला? अरे बहिनी, जवन तुहैं बढ़िया लागे, जवने से तू चिक्कन सोगह काजर लगाई दिया, वहै मंगवाई लियाओ। ए, जाओ हो तनी मोटरसाइकिलिया लइ लियो और सलाई खरीद लाओ, जवन लड़िकवन के कजरा लगावे वाला मिलत नाई है सलैया बजरिया में, वहै लइ आवो। हम अपने भतीजवन के काजर लगावे जाइत हाँ। ऐ, जाओ दादा, हमरे लाज लागत है वैसे मेहररुहा सामान खरीदत के, अ तू हमही के हुकमाई देबो, हरुआई देबो, ई नाई कहबो कि नाई है हमही लइके चला जाई मोटरसाइकिलिया खरीद लाई झटाक पटाक से। ए भौजी, भौजी हो, सुन लिया हमार बात। हाँ, वैसे हम काजर नाई देबै, जब ले तू हमें कंगना नाई देबू, ना हम तोहार ओबरी लिपाइब, ना तोहार कजरा देवाइबे, जब ले हमें तू कंगना नाई देबू, समझियो? एतना जान जायो। हाँ, अब भैया तुहू सुन लिहियो, अभी कमाई के आयो है बम्बई से, 5000 रुपया लेबै तब काजर लगाइबे, ओकरे बाद में पूरी काम जवन करवाइबू घर के, तवन कुल इहो काम कराबे। अरे बहिनी, तू रहाई दियो, चली जाओ अपने घर का, ओकरी बाद में हम बलाई लियाई तहन नौकर, कहार राख लेबै, घर के पूरी काम कई के निपटाई देई। तोहरी जैसन बिटिया के जरूरत नाई पड़ी। निरहे नोखे कर हमरे चार चार लड़के भए हैं और तुहें एतना हौसला समाई गई है। मने बताओ, चार चार लड़कन के हम कैसे आखिर जियाइबे खियाइबे, जवन कुल तुहें नेगवा दई देबै। या माई, माई हो, भैया के बात सुन लियो। हम आपन मोटरसाइकिल घुमवाई के जाइत हन अपने घर का, समझियो? और हमें यानी के लड़कन का काजर नाई देबै कि काजर दई देई, आपन नाई है नौकर राख ली है, आई के रू काजर दई देई। का बनवारी बेटवा, तू ऐसने मजाक करत हो जैसने बहिन तोहार गुस्साई कर जाती है, हैं? बताओ हमें, ई मजाक नाई होती है बहिन बहनोई के बीच में। कवन मजाक कर बात है माई? आखिर बताओ, आपन बीघा बेच कर इन्हें हम नियग देबै? कहाँ से नियग देबै? कैसे देबै? गयन रहा अभी बिहाने परो बम्बइया में पहुँचेन रहा, ओकरे बाद में आई कर घरे पहुँचेन है, तो कहाँ से हम लइके आएन जौन इन्हें 5000 रुपया दई देई, कंगना दई देई? चाहे लगावे काजर और चाहे ना लगावे, हम नाई दई पाइबे। अरे बच्चा, नाई दई पइबो तो थोड़े बहुत दई दिहो, लेकिन वैसा उदास कइके नाई भेजा जाती है अपने घर के मेहमान का, समझो?